तोहार ना केवल काने खराब है, हाथ साथ थोड़ी खराब है जौन चुरवाऊ। अरे। जय हो शीतला माई की, आज गांव बढ़िया दिखात तो बा। गांव तो ठीक ठाक मिल गया है यार, तई राव रंग मिल जाते का तो सही रहत। का बच्चा सुना? हाँ बाबा जी। ये गांव में भंडारी वंडारी आवत ही? हाँ, हाँ। कितना दिन होइ गए? ढेर दिन होइ गए। चला लागत है रोजी रोटी जो चला। का करत है बाबा? अरे तई हाथ होत बिचारी थी बच्चा। अरे हमरो देख लेता, बहुत तकलीफ ही है। अच्छा, हाँ। तुरंत बताइ देब 1 मिनट में, लेकिन चला कतौ छेहरे में स्थान उस्थान बैठा जाए। चला, चला, घर चला, बैठा। हाँ, चला। चला। का बच्चा, कहाँ कोलिया कोलिया घुमावत है, हमका कुछ समझ में नहीं आवत है। नहीं बाबा, बस पहुँच गया, यही ठिना है घर। अच्छा, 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 यही है का? हाँ, हाँ, यही है। ठीक है, ठीक है, ठीक है। ला बाबा जी, बैठा कुर्सी पे। चलो, ठीक है। पानी वानी मंगाई बाबा जी? नहीं, नहीं, पानी वानी ना मंगावा। ले आओ, पहिले तोहार हथवा देख ली। ला, देखा। बताई। अरे यार। सारा सत्यानाश हो गया। का बा बाबा, कुछ ज्यादा दिक्कत ही है का? कष्ट तो हइये है बच्चा, लेकिन हमका लागत है कि तोहसे ज्यादा हमका कष्ट पड़ जाई अब। का भा बाबा? अरे हमार मेहरारू हमका 20 रुपया दे रहे नोन लावे का, हम पैसवा लेके हियाँ चलावे को नोनवो नहीं दी। अरे बाप रे। नहीं यार बाबा, तू तो एक जिंदगी ऐसे खराब चलती है, हम तुम बता था और नोन तेल लकड़ी अपन धई घरे पे आवा। हार्ट अटैक धायक मनबे का तू, हाँ? कहाँ जाता है बाबा? अरे तै नोनवा दे आई तो बच्चा नहीं। अरे पहले देख रहा तो पूरा अधूरा छोड़ के चला जाता है तू। चुप रहा, तोहार ठीक ठाक है सब, तो ई बारे में तोहार सारा दोष है, हाँ? ये बारे में बोला ना, ठीक है? पहले बैठा, देख के तो जा, बैठा। हम झाड़े जाते, तुमसे बुला के हमको लेके आया है, अब देख रहा तो जा अब तू। रुक जा, गरमा मत, देखत है यहाँ। मेहरारू के मार तो बड़े बड़े बाहुबली डराती, हमका का, हम तो एकदम भड्डारी नहीं। बच्चा नाम बता जल्दी भरा। रोशन लाल। ठीक है, ठीक है, हाँ। रोशन लाला। नाम हम ठीक से ले रहे, खंतिया में रोड देते हो का हम? रोशन लाल नाम है। रोशन लाल, यही नाम है ना बच्चा? हाँ। हाँ। बच्चा तोहरे अंदर, हाथ दिखाओ फिर एक बार तो। जा देखा। का बच्चा केतना तमाकू मले है, पूरा हाथ पे पीला कइ डाए है। कहाँ बाबा तमाकू खाई थी? अकर रेखा, मकर रेखा, कर्क रेखा। तेज जला, 501 रुपया रखा फटाक से। रुका बाबा, झाड़े के आई तो। अरे ना, झाड़े वाड़े पहले 501 रखा। अरे रुका बाबा, झाड़े के आई तो कि इसने। ए बच्चा, ए, जौन मंतर मारा झाड़े उतरी न समझ ले, आज अनर्थे कइ देबे तोहका। बाप रे बाप, पहिल बोहनी खराब होइ गए। तो 1500 मिल जात तो मेहरारू दे तो कुछ मानी जात, अब तो और कचरी हूँ। चला यार, देखिए अब और केहू का मूसी तो आज बोहनी खराबे होइ गए, कैसे काम चले। एक तो जब तनी मनी मौसम खराब होत है, एमू एमू होत है ठंडा गरम, तो बस हमरे सुर्र फुर्र चलुए होइ जात है। अरे, ई तो अलख निरंजन। हाँ? अलख निरंजन। हाँ बाबा, निरंजन के इंजन है दुइ ठी, एक ठी चोराए लेगे चोर, और एक ठी है, ओका 180 रुपया घंटा लेत ही। कई बोझ कतरा थी घंटा में? हाँ? अरे, अलख निरंजन बोलत ही। हमहू तो कहत है बाबा, उनके पास अब एक्के इंजन बचा बा। ऊंचा सुना दे का बच्चा? अरे, उनके ढेर दिन से मशीन खराब ही है, ऊंचे नहीं चढ़ा पाउतन पानी ओनी कायदे से। बे बच्चा, का बोलत ही, का बात करत है तू? तो बाबा, निरंजन के इंजनवा का करबे? अबे तोहार लाग नहीं लाग का? बे बच्चा, अलख निरंजन कहत रहे, अलख निरंजन। अरे बाबा, अलख निरंजन। हाँ। तो ई बाबा, ई झोरा झंडी सब लाद फान के कहाँ, कौने कारोबार से जाता है? अरे नहीं बच्चा, हम भड्डारी है, भड्डारी हाथ वाथ बिचारी था, गाँव गाँव घूम घूम वही रोजी रोटी अपन चला था। नाही बाबा, हमार ना केवल काने खराब है, हाथ साथ थोड़ी खराब है जौन चुरवाऊ। अरे बच्चा, हाथ वाथ बिचारी था। अच्छा, बिचारे का? हाँ। हाँ, तो ठीक है बाबा, बैठा ना है खटुआ पे। चारपाई पे नहीं बैठी। फिर? नहीं कुर्सी होए, नहीं तो तख्ता होए, नहीं तो जमीन में बैठा जाई। नहीं, ठीक है, कुर्सी है, हाथ वाला ले बैठा फिर बाबा जी। ठीक है। रुक जा, तई साइकिलिया खड़ी कर दी तो देखा नहीं यार, इहू बहिर बलंड है, इहू फिर फंसावे भाग जाए, बोहनियो खराब हो जाए। लावा हाथ पकड़ावा। अरे हाथ पकड़ावा महाराज, भड्डरी हम आई तू। हम का जानी के गद्दारी करता है। अरे यार, काहे नहीं सुनते एक बार मा? अरे हथवा पकड़ाओ तब तो बिचारी। तो पकड़े तो है। अरे यार, हथवा हमका दे तब तो हम बिचारब। हाँ, ल्या। बाबा, पोथन्ना ओथन्ना तो लेहेन नहीं ना, केथा में देखबे त बतउबे का? हाँ बच्चा, हाँ, अब कागज पत्रक जमाना गा, अब गूगल बाबा चलत ही, सब कुछ एक जगह बैठ के सब हो जात है, समझे था? अरे बाबा, इतना बड़ा मोबाइल, एमा तो इतना बड़ा बड़ा देखात होई, एमा सुशील चांद के कॉमेडी लगावा, खूब बड़ा बड़ा देखावा। अरे बखोर, ई फिल्म देखे वाला तोहका लागत है? एमा कुंडली देखी थी, कुंडली। चल नाम बताओ अपन। सुशील कुमार नाम है। ठीक, ठीक, ठीक बच्चा, ठीक। सुशील कुमार ना? हाँ, हम। सुशील कुमार। बच्चा, हाथ फिर से दिखाओ तो। अरे यार, मूंद तो बच्चा, खोल, फिर मूंद, फिर खोल, फिर मूंद। ठीक है बाबा, ये बचपना वाला खेल, खोल मूंद, खोल मूंद करता है, मैं हर दिन करबे का? का करी बच्चा, तोहार ई रेखा हाथे का है और तोहार जन्म कुंडली बरोबर मैचे नहीं न होत। अरे बाबा भाई साहेब, का बात करता है, बराबर मैच होत रहा। अबे 2 दिन से पानी बरसा है, पिच पे पानी भराई गा है, नहीं भाई बताई मैच कैसे होत है। अरे बहिर सारे, हम ऊ मैच के बात नहीं करत ही। कैच के तो बात जिन करा, जौन घेर घेर कैच पकड़त रहे ना, पूरा मैन ऑफ the match के पाँच पाँच कप लेके आए, वही में चाय पानी पी थी हमेशा। चला ठीक है, लावा दक्षिणा उक्षिणा दे, हम आपन चली। केथक दक्षिणा लेब्या? खाली मैच के हाल चाल पूछ के हमसे दक्षिणा मांगता है। हमारा जन्म कुंडली उंडली कुछ बतउबे नहीं भैया। रुक जा बस 2 मिनट, 2 मिनट तोका सब बतावत ही। हाथ दिखाओ, हाथ दिखाओ। अकर रेखा, मकर रेखा, कर्क रेखा। तेज यह है, लेकिन ला, पहले 501 दे, तो ओकरे आगे अब बताऊ। पहले 500 रुपये लाओ रखा। अब हे, फंसावा मत यार, अबे तक तो कोनो पैसा के बात नहीं करे रहे, चुपचाप आके बैठ के हाथ बिचारे कहे हा। ए बच्चा, हे, अरे हमरे लड़का का देल है, अब हम गाँव गाँव साइकिल से टहरत है झोरा टांगे, तो हमका कुछ खाए पिए के चाही कि ना चाही? हाँ, तो पैसा वैसा नहीं ना, अगर खाए पिए वाली बात है तो हमरे खिए चाउर उर है, जाते हुए ले आवे। ठीक है बच्चा, ठीक है, जा, जा, जा। लागत है यार, कौनो किसान बड़ा आदमी आई, धरा दुई धरा मिल जाई, तो काम हो जाई। अरे बाबा। ई का लावा है, ई का लाया है? जौन कहे रहा चावल। चावल है तो भीख देता, भिखारी से ले का, 2 घंटा से परेशान है तोरे साथे, और तू भीख लाके दे देता ना, ले जा। अच्छा सुन, हले। ले आया है तब ले आओ, दाइन दे, लेकिन का ही चबात जुठार के लाए इसका बे? जुठार के नहीं तो सब लाए। ले आवा अब, ठीक है, लेकिन अच्छा फंसाए है। अरे हे बाबा, हे खोरिया दे जा। हाँ, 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 हले का खोरिया लेके भागा जाता है का? अरे यार, सुबेरे उ हगंडहवा मिल के पूरा बोहनी खराब करिस, अबहिन ई बहिरा सार मिल के पूरा नाश कर डाइस। चला यार, कौनो एक आध ठौर और ग्राहक मिल जाते, नहीं तो मेहरारू के मार से यार केहू बचाए न पाई। और मंतरवो याद कैला नहीं, टाइम पे हम मंतरवो भूल जाई था। अकर रेखा, मकर रेखा, कर्क रेखा, अकर रेखा, मकर रेखा, कर्क रेखा, अकर रेखा, मकर रेखा, कर्क रेखा। एक तो लड़का के देख से सारेन समाज और जीव पाका भा है, दोखा सारेन। 15 दिन से चिल्लात है, खादी, खादी के लाए के भैया धान में खाद छीट द्या, हरामखोर सारेन। गाँव यार लियावे कहानी कौने देश निकल गया है। अबे 14 घंटा से खादे नहीं लिया पाए। अकर रेखा, मकर रेखा, कर्क रेखा, अकर रेखा, मकर रेखा, कर्क रेखा, अकर रेखा, मकर रेखा, कर्क अरे हे रेखा। सारे, ई कैसे झोरम खाद लिया, ऐसे बोर के मिलत खाद रे? हे दादा, हे चिन्हत हम के ही हो, एमा तोको खाद लागत बा? चिन्हे के सारे हमका बताओ। के है? अरे दद्दा, हम भड्डरी है, भड्डरी। अड्डरी हुआ चाहे भड्डरी, एक ही कहा जाता है कि कोंडुआ की आगे रास्ता खत्म बा, ही लास्ट घर है, और लूटे खाए वाले हैं भड्डरी कि कुछ ज्ञान उन है? अरे दद्दा, अबे ज्ञान के बात न करा, हमरे अंदर बहुत भरान है ज्ञान। बस एक बार हमका काम करे के मौका द्या, ओकरे बाद देखा। अरे तो काम के बात करत हा, हमार खाद छीटे का छिटवाउबे? अरे दद्दा, तीनों एक साथे बताई थी, अकर मकर कर्क। बस एक बार हथवा बिचारे के मौका हमका द्या। अरे तोहरे जैसे बहुत देखे अकर मकर करे वाले का, ये सब दाढ़ी मोछा ऐसे नहीं बात है, पूरा उम्र बीत गया है। तोका कुछ देखावे का है, आवा ऊपर आवा तनी, बातचीत कर ले थोड़े फिर आवा। रुक जा दद्दा, हमका हल्के में ले का, बंगाल के पंडित ही हम, तू का समझत हा हमका? यार, तोके हम ज्ञान बताएंगे कैसे हो। आओ बैठा, कायदे से। हाँ, हाँ, बिल्कुल बैठत ही। अच्छा, एक बात साफ साफ हमका बतावा कि तू सब जने गेरुआ रंग पहिर पहिर खाली कमाई धंधा के रास्ता बनाए लेहे रहा। अब तोहरे सब जने जैसे जैसे पंडा रहत ही, तो यही वजह से जौन ठीक ठाक साधु संत हैं, उनके सब जने की इज्जत नहीं हो पावत। पूरा नाश करे यहाँ सब जने। चला, कौनो बात नहीं, जे ड्यूटी फूकी सोके कौनो बातें नहीं ना। तू देखा हमार हथवा, हमार सब का है, देखी तोहरे कुछ ज्ञान हो ना है। हाँ, बिल्कुल दद्दा, एकदम देखा दे सब। एक मिनट। ई का बा हो? दद्दा, ये तो देख के बताऊ। अरे, तू ऑनलाइन के पंडा बा, हाँ? हाँ, दद्दा, तू खाली ऑनलाइन वाला सीखे है, लूटे फूके तो रास्ता बनाए। अरे नहीं, लूटे फूके वाली बात नहीं ना, हमार सब चलत है आजकल। ए, साफ साफ हमका ई बता, तोरे पास पसंद है नहीं ना? नहीं, नहीं यार। नहीं ने ना? तोरो लूटे खाए वाले में नाम आगे कि नहीं? ए दद्दा, ए, तई आराम से, हाँ? तू ऐसे कैसे लूटे खाए वाला कैसे कहते यार? अरे तो फिर बताओ, ये कर्म कर रेखा का सब। मंगल ग्रह कैसे भारी पड़ी, जान पाउबे? अरे दद्दा, हम जानी था, ई खोली तो भाई सब बता दे भाई। निकल रहे भाई, लाठी भाग मारो तक। अब दोबारा कबू काम दिखाए ना, भाग, भाग, भाग इसी से। भाग। जाते ही, जाते ही। अरे यार, अच्छा, अब मेहररुआ से के बचाई भइया, आज तो कुटाई होइ गई लागत है। पुरनिया मनई मिल गए, नहीं लहाए तो लेबे करी, अकर मकर के चक्कर में आज गड़बड़ाए के सब। हेलो भाई लोग। हाँ भैया लोग। वीडियो कैसन लाग भइया? अगर अच्छी लाग हो तो लाइक करा और शेयर करा जा करा भइया, और जे नया हो चैनल पे वो सब्सक्राइब कर लेवे करी।